भइवा हरे राम राम। तोहका सबका आज हम दिखावे वाला ही गाँव क खूबसूरत बगिया। तो चलते ही और आपका दिखाउब खूबसूरत बगिया। और आप सबको बहुत याद आए अपने गाँव के। और गाँव वह देख लिया, वह हुआँ गाँव है, घर है, देखत है ना। और बगिया आप सबका दिखावत है। ई आ राजा के बगिया, वह हुआँ के राजा के कोठी रहत रही पहिले, अब तो गिरा पड़त है। और ई बगिया रही भइवा हरे, बहुत आम के पेड़ एमा रहेन हैं। हमरे सबके बचपना मा जान ला कि 30-35 आम के पेड़ रहा और बहुत फरत रहेन, जाने। और हम सब आई यही में तोड़ी आम खाई, बिगड़त जात रहें, खदेरे वाले खदेरत रहें, लेकिन आम तोड़त रही, खाई, नमक वमक पीस के लेहे रही। और पेड़वन पर खेला जाए चिल्होर उल्होर, जौन वाह अमवा है, उन्हन पर हम सब चिल्होर खेले रही भइवा। अरे यह पर ना तो बहुत चोरी से आम तोड़े यही बचपन में। समझता रखावे वाले बैठा रहे, लेकिन वह हुआँ रहे, हम सब एह पर आई चढ़ के तोड़ ली, भाग ली उनके आवत तक। जौन यह पेड़ दिखाता है, बहुत कलमी आम है हम भाई साहब। वह हुआँ मलदहवा है, बहुत जबरदस्त आम होत रहा। कच्चे खाए में करर करर मजा आवे, आधा आधा किलो का आम होत रहा भइवा। तो ई घरवा है यहाँ आसपास, और राजा के घर वह आगे, वह हुआँ अब खंडहर दिखाता है, वो कहती अच्छा घर बना है, लेकिन जौन अटे पहले रियासत रही भइया, सन 60-61 तक। और परिवार के अबे लोग हैं, मास्टर हैं, ऐसे ऐसे लोग हैं। तो ई बगिया के माध्यम से हम आपका दिखावत ही, आप सब बगिया के याद आए। हम तो आए ही ढोलक मास्टर कहूँ जाए के है सुंदरकांड पाठ में, तो दादा हमरे साथे कभो कभो कार्यक्रम रहत हैं मूस वाले ना, रामायण वामायण में, उन्हीं दादा ढोलक बजावत हैं। तो उनका दादा के बुलावे आए ही, पीरा खेते में पानी लगाए हैं और निकलते ना हैं, कहत हैं 10 मिनट, 10 मिनट, और कहूँ जाए के है अबे दूर भय बस हरे सुंदरकांड पाठ में, यहीं बिना तो आए रहे बुलावे, आप सबका दिखावे लागे। यह बगली बिलायती के पेड़ आहो, बड़ा कांटा है, हम देखत है बिलायती कांटा जनते यहाँ जो गड़ गयात है गोड़े में तो बुखार आइ गयात है। तो तोहका सबका हम जहाँ यह गाँव दिखाए भइवा हरे, हैं, और फिर बगिया दिखाए, हवा चलती है मस्तानी, और नीम के पेड़ है बगली, बहुत आनंद आवत है भइवा हरे। आपो सब तो गाँव में रहा है कभो न कभो, हैं? जमाना बहुत खराब है भइवा। तो पियरा देखते हैं, और ऐसे में तो हम सब चना क साग वो खाए चला जात रहे, चार छः जने, 10 जने ग्रुप बनाए के नमक मरचा पीस के बढ़िया। तो याद आवत होए आप सबका गाँव के। हम तो दादा के बुलावे आए ही भाई, दादा अबे लखावत हैं। वाह देखा। और एक गाना पीछे से गुनगुनाए के आप सबसे विदा ले चाहब और कहब, मुझे जीने नहीं देती हो याद तेरी हो। देखा, एक जने बकरी चरावत जात हैं और वो देख के और बकरिया या म्या म्या करती हैं, मुँह देखा। और वह बकरी चरावे बिना लग जात हैं, मारत कहीं जात नहीं है। तो गाँव के तोहका सबके याद अगर आए हो तो आपन चैनल, आपके चैनल आ डॉक्टर दिल वाले, ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करे भइवा और वीडियो का शेयर करे। अगर गाँव का सही आनंद आए हो, याद आए हो आप सबका, बहुत उल्टी सीधी वीडियो आप सब शेयर करते देखत है भइवा। एक बार गाँव वालन के साथ दिया, ठीक बा? मिला जाए अगली वीडियो में। राम राम।